कैसे भागत की आवत है रे? उस्ताद, तो ही पता नहीं, उठे लिलगाय रहा। लिलगाय के तोहने इतना डरात है? हाँ? लिलगाय के डरात तो है, सबके कहे लहसुन प्याज कुल चर जात है लिलगाय। हाँ? लहसुन प्याज चर जात है, तोहैं सबके लिलगाय देख के भाग के आवत है। हम सोची ऐसन भाग के आवत है घबरा के, करे, करे, तो हम सोची का कही जात है कि तू सब भाग के आवत है, ऐसन जना तो शेर आई है ना, मारी गोली, छवो छवो गोली। एक्कौ लिलगाह पर आई ना चाहे, तुरंत मचाना पे जा और बैठ के रखाया। एक्कौ जने अगर आया भाग के ना, तो ई छह के छवो गोली ना खोपड़ी में उतार दे, इतना जाने रहे। अब लिलगाह एक्कौ चरक न पाए, समझे? हाँ, उस्ताद। एकदम तुरंत जा और ओकर मार के भगावा। साँड़, भैंसा, चाहे जवन चीज आवा, तुरंत मार के भगाया। और एकदम एक्कौ लहसुन और पियाज देखब चरा रहे सुबेरे, एकदम मार मार के तोहार सबके है अँखिया, नेकुरवा न, और यही दँतवा जवन लाल लाल आवत है, और तोहार यार और तई ई जवन ऐसे खोपड़िया तोहर रंग देबै। अगर एक्कौ आई अगर खेते में लिलगाह, तो तोहर खोपड़ी मार के ना, समझे रहे। तुरंत एकदम जा, तुरंत एकदम रखा, तुरंत एकदम रखा, एक्कौ आवे नहीं चाहे भैंस बोकड़ी, एक्कौ लिलगाह, लिलगाह साँड़ एक्कौ नहीं आवे, तुरंत एकदम जा रखावा।